अरे भइया, तोहरे लोग तैयारी बनाइ लिहे है, अब्बे तोहरे बहिन अउते हुइहैं। अरे ये अम्मा, का तैयारी बनावे खाई, जौन रुख सुख होई तौन बना होई तौन खइहैं आई कई। हाँ, ये जौन होई तौन देबै। तहार भइया, कुल होई गए व्यवस्था? अरे अम्मा, मेरा व्यवस्था क्या है, मैं तो कुछ देखता ही नहीं हूँ, सारा यही देखती है सुमन, और जो कि होगी वही होगा। अरे माँ जी, आप परेशान मत होइए, हमारा सब व्यवस्था है। आप जो सोच रही हैं ना, उससे दुगना ही होगा, जानिए। ए बहिनी, अब जेकरे रही वही तो दुगना होई व्यवस्था। अब हमरे सबके नाई बा इतना, अब जौन हमरे सबका रही वह तो। कौन राखी त्योहार हो, भाई बहिन का प्यार देखा जात है, गिफ्ट देखा जात है, और का? बतिया तो दोनों जनी के सही बा, अपने अपने तरफ से केहू कमी छोड़ी नाई। चलो ठीक है, हमार बिटिया अउते होई अब्बे। अरे अम्मा, हम आई गएन। अरे हमार बिटिया आई गई, आओ हमार बिटिया आओ, आओ रीना आओ। अइसन है, मुहूर्त बीतत है, पहिले ही राखी बान्ह कई, तब्बे कउनो बात होई। हाँ, अरे भइया भाभी नमस्ते। खुश रहो, खुश रहो। अरे रीना, क्यों आने में इतना लेट कर दी? अरे भाभी, सवारी नाई मिलत रहा, यही की वजह से लेट होइ गए। अरे बहिनी, बजाए होतू तो तोहरे भइया के भेज दिए होइत। हाँ भइया नमस्ते, भौजी नमस्ते। अरे इतना हुआ तो सब जनी बन्हावे चला आए हुआ तो एकलौती बहिन तोहरे लोग कई, लेकिन तोहरे लोग का मजाल कि आई जाओ राखी बनवावे। जब आई तो हमहीं आई, ई कउनो बात तो हुआ तो नाई, आ कउनो कारण बस ना आई तो तोहरे लोग ना आइबा। चलो ठीक बा, अब तो आ ही गई है राखी बान्हे, लाओ राखी बान्ह देई सबका जल्दी से, हाँ नाहीं तो मुहूर्त निकर जाई। इसे समझो ना रेशम का तार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया। अरे बहिनी, अब यहू और आओ, जल्दी से नूक बान्ह दियो, और नहीं तो मुहूर्त निकर जाई अब्बे। अरे भाभी, आइत है, आइत है। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन हो, तेरे बदले में जमाने का कोई मोल नहीं है, मेरे भैया, मेरे चंदा। का रे, ई तोर कौन नियम हुआ? हमरे बड़के बेटवा खातिर ते धागा के लाए है और छोटके बेटवा खातिर चाँदी के लाए है। ई भाई में भाई में कौन फर्क है? अरे अम्मा, तो हमरे लोग गरीब है ना, यही के वजह से। अरे अम्मा, तू कुल बहुत पंचायत करती हू। हाँ, बहुत ही पंचायत करत हू। अरे जौन जेका समझ में आए तो उन्हें बान्हे दिहन, और का कहे वो राखी नाई हुआ। अब भैया, छोटका भैया हैं ना, हमेशा सोने का हार वार दिया थिन, बहुत कीमती कीमती दिया थिन, उतई नहीं नाते चाँदी के लई आइन। अब बड़के भैया का गिफ्ट हमेशा वैसे रहत है, एक ठो साड़ी दई दई है, यही के वजह से ही बाँध दिहन। हम कहन कि जैसे जे गिफ्ट दे, वही हिसाब से तेका राखी बाँध दिया भाई। अम्मा, और कौनो बात है? वो चाहे जौन तू सही नाई किहू है। अरे जाए दियो अम्मा, कौनो बात नाई है, काहे राखी नाई हुए? अरे रीना, ये लो तुम्हारे भैया के तरफ से। अरे भौजी, ई तो सोना के अंगूठी हुई, कम से कम 5-6 हजार के साड़ी लागत हुई। ये तो क्या हुआ रीना, साल में एक ही बार तो देना रहता है, कोई बात नहीं, रख लो। हाय बहिनी, हेलो, हमरे गरीब मनई खाली हमरे सड़िए बाटे, रख ले हुई हो। लाओ, लाओ भौजी, लाओ। देखियो अम्मा, यही नाते तो कहत रहन है कि जैसे जेकर गिफ्ट वैसे रक्षाबंधन, हैं? चलो छोटकी, कौनो बात नाई है। हाँ, जौन जैसे भई, तौन भई, कौनो बात नाई। चलो ठीक है। अरे तो हमें भौजी अंदर लइके जाबू, खियैबू पियैबू कि ऐसे खाली यही दिन पार होइ जाई? अरे चलो रीना, चलो खिलाते हैं, चलो। चलो भाभी, चलो। अरे पतोहिया, ते कौनो बात के वो ना किहै हड़क, हाँ, कौनो उ नाई है, जाए जैसे जेकर मन कहे वैसे करी, तेकरे साथे वैसे हुई, हाँ। नाई अम्मा, हम का सोचब, हम तो हई गरीब, भगवान बनाए हिन, तो जैसे ही जौन होई, तौन होई, ओमे केउ काय कह सकत है, जब हमें भगवाने गरीब बनाए दिए हिन। सिंगार अधूरा रहता है जब तक ना पड़े सजना का नजर, सिंगार अधूरा रहता है, दिल भरता, दिल भरता, दिल भरता। ये पतोहिया का करत है? ए अम्मा, कुछ नाई, इहे जौन आए रहा तिजिया उजिया में, वही कुल देखत ही। हाँ, कि काव काव कैसे काव रहा है। ये चूड़ी उड़ी हम कहेन लाओ निकाल के पहिन लियई। आओ अम्मा, आओ तुहीं पहिनाई दी। अच्छा, अच्छा पतोहिया, पहिन ले, पहिन ले, हम नाई पहिनब, हम पहिने है, पहिन ले। अरे अम्मा, ई तो देखा, ई तो उनके फोन आई गए बहिनी के, का फोन आई गए। अरे देख पतोहिया, का आई गए, देख, देख हाल चाल लइ ले। हमरे मोबाइल अब किहे रही, हम उठाए नाई पाइन, लइ ले हाल चाल। हेलो, हाँ बहिनी, का हाल चाल है? अरे हेलो, हाँ भौजी, हम बहुत ज्यादा बीमार ही भौजी, आई जाओ। अरे बहिनी, का होई गए? अबहिन ठीक ठाक तो रही है अबहिन। हाँ, कलिए गई है, का होई गए? अरे का होई गए पतोहिया, का होई गए हमरे बिटिया? अरे भौजी, आवत रहन वही रहिया में एक्सीडेंट होई गया भौजी, जल्दी आई जाओ गाड़ी लेके, बहुत ज्यादा सीरियस है, जैसे बचम नहीं। अच्छा, लेकिन बहिनी बतिया ई बा, भैया तहार हईन नाई घरा, तनी उनसे कह दियो, छोटके भैया से कह दियो कि छोड़ दिए। अरे भौजी, छोटके भैया से कहन है तो साफे जवाब दइ दीन, कहिन हमें टेम नाई बाटे, वो गए हैं न ससुरारी। अरे भौजी, जल्दी से आके हमें बचाई लो, ये हईन नाई, हमरे बंटिया के पापा नाई हईन, वो बम्बई हईन। अरे बहिनी, चिंता ना करो, अब्बे भैया तहार आई जइहैं तो उन्हें लइके हम आइब, हाँ, उन्हें लइके आइब, एकदम हेडेक ना करो, हाँ। अरे अम्मा, बहिनी के एक्सीडेंट होइ गए, बहुत ज्यादा चटाई गई। अरे हमार बिटिया, हमार बिटिया चटाई गई। अरे जल्दी चलो अम्मा, हमरे बिटिया के लगे लइके, जल्दी चलो हमरे बिटिया के लगे लइके। अम्मा तंचिक टेंशन ना करो, अब्बे हम इनके लगे फोन कइ दिया बाई, और अब्बे ये गाड़ी लइके जइहैं और उन्हें देखा के आ जइहैं, तो चुप्पे रहियो एकदम। परेशान ना हो, अभी हम जिंदा ही ना। छोटके भैया गए होतिन, टाइम से लइके चला आए होतिन घर ही, तो वो ससुरारी चल दीन। हाँ, और इनके रही नाई गाँव में, गए रहीन बेचारू। चलो ठीक है, अब्बे फोन कइ देई थे, जल्दी अइहैं। हेलो, हाँ, ऐसन है ना कि उनके बहिनी का एक्सीडेंट होइ गए है। जाओ, चला जाओ, वहीं कहूँ राही में ही जाओ, उन्हें दिखाई के हॉस्पिटल लइके जाओ सीधे। हाँ, हॉस्पिटल से तब आयो। अरे नाही, नाही, ना, उन्हें टाइम नाही रहा, गइन, ससुरारी गइन, हाँ। चलो ठीक है, बहिनी से बड़का उनका ससुररिया रहा। हाँ, चदिया के रखिया बांध जात रहा ना, हाई फाई पार्टी रहा। चलो ठीक है, कौनो बात नहीं, नियाकिम का दरिया में डार। चलो ठीक है, ठीक। अम्मा चिंता ना करो, कहीं ना सीधे हमरा लोग के ना लेके जइहैं, सीधे अब उन्हें लेके जइहैं हॉस्पिटल, हॉस्पिटल से दिखाई तब लेके अइहैं। चाहे जौन होए, हमरे बिट्टी के बचाई ले, हमार बिट्टी के बचाई ले। अरे डॉक्टर साहब, हमरे बहिन के बचाई लियो, चाहे हमार जान परान लाग जाए, लेकिन बचाई लियो डॉक्टर साहब, बचाई लियो हमरे बहिन के। ऐसा है, घबराने की कोई बात नहीं है। आप इनके बगल में लेट के और ब्लड आपको देना पड़ेगा। हाँ, खून ज़्यादा गिर गया है एक्सीडेंट में, तो और सब सही हो जाएगा। रोइए मत न, सब सही हो जाएगा। ठीक है डॉक्टर साहब, परेशान ना हो हमार बहिनी, ठीक हो जाबू, परेशान ना हो। अरे हमार भैया, हम तुहे नाई पहिचान पायन। हम हमेशा छोटके भैया के तरफदारी किहन, हमेशा वन्हे दुई अखियाई किहन तोहरे साथ, लेकिन हमरे कामे तुही आया, हम्मे माफ कइ दो भैया। अरे हमार बहिनी, का होइ गई तुहे? अरे डॉक्टर साहब, हमार बेटउआ काहे बगलिया में सोवा है? ऐसा है माता जी, परेशान होने की कोई बात नहीं। वो आपके लड़की को खून दे रहे हैं, इनका बहुत ज़्यादा खून गिर गया था एक्सीडेंट में, तो घबराने की कोई बात नहीं है। हाँ, अभी सब दोनों लोग स्वस्थ हैं, ठीक है, बस वही थोड़ा सा ब्लड की आवश्यकता थी, तो वही ये दे रहे हैं। ए झिनकुआ के पापा, तोहरे तो खूनवे नाई रहा देहिया में, हाँ? तोहरे तो वैसे साते आठे पॉइंट खून रहा, तो देबा तो तोहरे कमजोरी नाई आई जाई? अरे ये झिनकुआ का मम्मी, मोटका हो, हमरे बहिनिया से बढ़के हमार जनवा नाई बाटे, हमरे यक्के बहिन बा। अरे हमारी अम्मा, हम अपने भैया के नाई पहचान पायन, बहुत देर कइ दिहन। छोटके भैया के लगे फोन किहन कि हम्मे खून दे दियो। बड़के भैया के तबीयत नाई सही रहत। छोटके भैया कहिन हम ससुरारी से आए नाई पाइब, हम्मे डिस्टर्ब ना करो। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई, हमसे बहुत बड़के भैया, हम्मे माफ कइ दियो, माफ कइ दियो हम्मे। ऐसा है, आप लोग बहुत ज़्यादा मत बोलिए, हाँ, पेशेंट को आराम करने दीजिए और आप लोग भी आराम करिए थोड़ा, हाँ, और नहीं तो स्वास्थ्य पे असर पहुँचेगा। आप लोग मिलिए, हम आते हैं अभी। कहो बहिनी, कैसे लग गए तोहरे चोटिया इतना ज्यादा? कैसे एक्सीडेंट होइ गए? अरे भौजी, काव बताई हम, छोटके भाईवा से कहन कि छोड़ आओ घरा, तो कहिस कि जाओ तू, हमें टाइम नाई बा, वो टाइम ना, हम चल दिहन, अब सधनवे से चल दिहन, अब वो वहीं पलट गए ऑटो, अब ओकरे गाड़ी रहा पहुँचाए दिए होत तो का होई गए होत, आज हमार एक्सीडेंट नाई भा होत ना। तो काहे ना बड़के भैया से अपने बताऊ, इन्हीं लेके होतिन, छोड़ आए होतिन, अकेले चल दिहू। अरे भाभी, कौन मुँह लगाए के जाइत, जब हम रक्षाबंधन में गएन, उन्हें चाँदी लइके, उन्हें धागा कई, अब उल्टा हम उन्हीं कोर रुक गएन, तोहरे ओरे अइबे न किहन, तो कौन मुँह लगाए के हम फोन करित भैया के लगे कि हम्मे छोड़े देउ। यही के नाते भौजी हम नाई कह पाएन और कौनो बात नाई है, और जबकि पछतावा हमरे पहले होइ चुका रहा है। अरे बहिनी, ई कुल बात भुलाई जाओ, ई कुल बात याद करे के टाइम नाई है। जौन गलती भय भय, अब से जानो पहचानो, पैसा वैसा बहुत बड़ी चीज नाई हो कि जेकरे पैसा रहे तेही के मनई पहचाने। जे बिना पैसा के रहत है तेकरे दिल बहुत बड़ा रहत है। हमरे बड़के बेटवा के भले पैसा नाई है, लेकिन दिल बहुत बड़ा है। हाँ, हाँ बहिनी, तुहें कौनो संकोच नाई करे के रहा, फोन करे के रहा है, लेके होतिन पहुँचाई होतिन। हाँ, अब पैसा कौन बड़ी चीज हुए, आज है कल नाई हुए। पैसा में कुल नाई ना तौल करे के चाही, रिश्ता पैसा से नाई तौले के चाही। हाँ, बहुत कीमती होत है रिश्ता भाई बहिन के सबके। हाँ, तो यस गलती अब ना किहो कब्बो। हाँ रीना, एक बात तुहू जान लियो, हमेशा तू भेदभाव करत रहू है, अब ना किहो, काहे सब सबक मिल गए ना, जेकरे ज्यादा भरोसा रखो, वो भरोसा तोड़ी दियत है। हाँ, देखियो भाई बहिन, पैसा मानित है कि बहुत बड़ा चीज होत है, बिना पैसा कौनो काम नाई होत, लेकिन भाई बहिन, हर चीज, हर रिश्ता पैसवे से नाई चलत। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो पसंद आ गए तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हाँ भाई बहिन, हमसे जो गलती भा उ आप लोग ना दोहरइहैं, आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है। और भाई बहिन प्लीज, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करिए। जे ना सब्सक्राइब किए हो तो हमरे चैनल के सब्सक्राइब कर लीजिए। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है और आप लोग का सपोर्ट हमें चाहिए, आप लोग के आशीर्वाद का हमें जरूरत है। तो भाई बहिन प्लीज लाइक कमेंट जरूर करिएगा और सब्सक्राइब करे बिल्कुल नहीं भूलिएगा।